चलो, बस अब हिसाब भर हम खाब बनाए देन, अपना खरती और उनका खरती। आवे परोस दी, खाई लिए, जाए अपने ड्यूटी। यह महारानी के देखो, कुंभकर्ण के नानी हुए, इनका तो आँख नाई खुलत। सो, सो महारानी, तहार तो ऐसन खबर हम लेब ना कि तहार नानी, माई, काकी सब याद आ जाइए। बस तू मारे रहो खर्राटा कुछ देर और। उनका तो जाके टेम होई गए, देखी आवत बाटे कि नाही। हो, वह दे आवत हिन। एनहू के जब ड्यूटी जाके टाइम होत है, तब यहाँ वहाँ यार दोस्त से मिले लागत हिन। चली, हम अपन काम शुरू करी। सबसे प्यारी, जग से निराली, बिटिया रानी हमार। बसंती, अरे वाह बसंती। चुप रहो, चुप रहो। हाँ, सबसे प्यारी, जग से निराली, बिटिया रानी हमार। हमरा उमरिया लग जाए तुहका, जियो हजारों साल, ओ बिटिया रानी हमार। बहुत तगड़ा से हमरे मुँह लाग रहा, प्यार उमड़ा रहा। बिटिया खाती है, बिटिया का प्यार करेगा ना, तो का चिल्लाए लागे रहे? अब जान जात बिटिया तो। हम इतना नाई जानत हन कि तू इतना प्यार करत हो बिटिया से। सचमुच तू बहुत अच्छी है, लेकिन एक बात है कि जगाए दिया करे ओहू का ना, तो काम धंधा करत हो, तहार हाथ बटावे, कुछ उहो करा करे, सिखा करे, हैं? काहे ओका सुताए रहत हो? अच्छा, अब बहुत हम्मे भाषण ना दियो, वो हमरे बिटिया के बारे में कुछ कहे हुए हो ना, और काम धंधा के बारे में बिल्कुल ना कहो। अब का बेचारी का पढ़े लिखे के उम्र बा, खेले कूदे के उम्र बाटे, उनके महतारी नाई हिन त का? हम उनके महतारी होई, महतारी। अच्छा बाबा, ठीक है, अब हम निश्चिंत हो गए, बिल्कुल निश्चिंत हो गए। हमार बिटिया का हमें बहुत चिंता रहत रहा, ओकर महतारी मरी बेचारी जब से टूट गए रही, हम का करी? अब बैठ के एन्हे संभारित कि पहले चली चार पैसा काम करी। अब तू आ गए, हम बिल्कुल निश्चिंत है ज्ञान है। अच्छा, एक काम करो कि हम दियो दो रोटी खाई, हम चली ड्यूटी। खाई लियो, खाई लियो, और निश्चिंत है का तो जाओ। हमरे बिटिया के बारे में कुछ भी अनाप शनाप ना सोचो, काम नहीं करती है, नहीं करती है, नहीं करती। फूल की कली जैसन बिटिया हमार। अरे दादा, माफ करो बाबा, अब हम बिटिया के बारे में बतिये ना करब। हमार ना हुए, अब तहार बिटिया हुए। हम जाइत है, वहीं मंगरुआ बैठा बाटे खटिया पर, दे दी दू पूड़ी, उहो सार खाई लिए। अनकर भौजी के हाथे का बना पूड़ी खवाओ, वहीं हमहू खाई लेब, उहो खाई ली, ऐसे चला जाब ड्यूटी पर। ठीक बा, ठीक बा, जाओ निश्चिंते। अब हम फ्री भैन, अब आइत है नानी, तुहें बताइत है। अरे हो कुंभकर्ण के नानी, अरे हे चुरैलिया, अरे हे लुच्चनिया, अरे हे भक भेलरी, हे महतारी खौनी। काहे ना उठती हो? काहे ना उठती हो? तोहरे बाप का हम नौकर नाही ना, तोहर नौकर है कि तुम्हें बना बना हम ठुसाइब। उठाओ, उठाओ, बड़े आराम से सोती हो, कटहल करे का नाही, हाँ? उठाओ। अरे मोरी मैया, कौन पहाड़ टूटी पड़ा हमरे ऊपर, अरे दादा, अरे दादा, ई सीना कुल टूटी का करकराई का, कुल हड्डियाँ करकराई था दादा। अरे वाह महारानी, खट्टवा छोड़ो, छोड़ो, तोहरे बाप का खट्टा ना हुआ है, ये हम खटिया लेके आ रहे हैं। अब आज तारीख से ए खटिया पर सोती हूँ ना, एका तू जाने रहे हो। हे अम्मी, बहुत जोर से पेटवा सीना कुल पिरात है, जान पता कि हम उठे ना पाइबे। बहुत जोर से दर्द होत है दादा रे दादा, कैसे चोट लाग गई, का होई गई? बहुत तेज दर्द होत है। पापा, हाँ पापा, पापा। अरे ये राक्षसनिया, अपने महतारी का त लील गे, अब पापा पापा कह के उन्हों का लील जाबे, हाँ? आज के बाद त अपने बाप का पापा कहबू ना, त तोर मार के ही बत्तीसिया तोड़ दियब, बत्तीसिया ही तोर तोड़ दियब हम। उठ, उठ खटिया छोड़, उठ। अरे ये बहिनी, काहे का डांटत हो बिटिया का मारत हो? अरे ये मोरी मैया, जैसे एका खलियावे के हम कोशिश करी थी, जैसे केहू न केहू आके पहुँच जाते हैं। हम सोची था कि एका हम इतना सताई, इतना सताई, इतना सताई कि ई घर छोड़ के भाग जाए और घर पर खाली हमार राज रहे, खाली हमार राज। और आवे वाले हमरे बेटा बिटियन का राज रहे। ई रही त एहो का हिस्सा लागी। ई नाता हम एका जरिए से साफ कर दिया चाहित है। कहो जीजी, कहिया हम तोहरे भीतर तहार चूल्ही निहारे गयन? नाही तो, नाही बहिनी, कहियो नाही गयो। तो कहो जीजी, कहिया हम तोहरे मेहरी मर्द मा या सास ससुर मा कहिया नाई गई, ऐसन काहे का बात कहती हो? तुहें छुट्टिया नाई मिलत है घर के काम से, तो कहिया नाई गई हमरे हियाँ। नाही, नाही, गए तो होबे करबे जिज्जी, कहियो ना कहियो याद करो, कहियो अपने बिटिया का बेटवा का डांटत मारत रही हुए, कोनो गलती कीन हुए, सुधरबे रही हुए कि ऐसे ना डांटा बोलब तो हमार लड़के बिगड़ जइहें, त वही बीच में कहियो हम टांग अड़ावे गयन? अरे नाही बहिनी, तो कहियो नाही गयो। सबसे ई खास बात बाटे कि हम बिटिया बेटा कहियो मरबे नाही केन। हमार लड़के बच्चे वैसे सुधरा रहिन, वैसे ही न। त ई बताओ जीजी, तोहरे घर के कौनो मामला में हम कब्बो ताक झांक करे नाही गएन, हाँ? कब्बो कोन आता झांके नाही गएन? त तू काहे हमरे महतारी बिटियो के बात में यहाँ अपन नाक घुसेड़े चली आवत ही, चली आवत ही दौरी अपन नाक घुसावे? हाँ? अरे बहिनी, डांटत हो, मारत हो बिटिया का, त हम कहन बिन महतारी के तो हम दोहर दौरी तनी बार रोवत ही बेचारी, और कुछ नहीं। जे यह घर का मलकिन पुरखिन हम बाटी, घर का भला बुरा न देखब, बिगड़ा मनई न सुधारब, ये आन के घरे जइहें काल का, सब ताना मारी कि कौन मेर महतारी रही, ढंग नहीं सिखाई। बता, सात पहर भवा, अभी सोवत ही, न डांटी न बोली ना। जान लियो कि आज के बाद हमरे घर में दखल दिए कोशिश ना किहो परिवारन के बीच में। अब निखरी लियो यहाँ से, निखरी लियो। आई जा बहिनी, केहू के मामला में बोलहु लायक नाई। अब बिटिया पाए हम दौरी चली आन की बिटिया का मारत ही, एनका गुर्राब देखतिनी, धसई जाओ तू। हे महारानी, अबहीं तू परी हवा, तोहरे अबहीं डर नाई लागत है? उठाओ और जान नल से भर के गिलास पानी पी लियो। अब पानी पी के सीधे निखरी लियो, निखरी लियो, जाओ 10-20 रुपया का काम कइके लेके आओ, तब वही लागे तुहे हम दियब अनाज खाए का, और नाई तो एक्कहु दाना ना दियब, एका जाने रहो। हे मम्मी, हम कहूँ काम मांगे जाइत तो हमें केउ काम नाई करे देतिन। कहतिन, "बच्ची भी तो छोटी हो, काम करे लायक नाई है, बोझा नाई ढोए पइबो, कौन किनारा नाई गड़ पइबो।" हमें केउ काम नाई देते मम्मी, हम कहाँ से मजूरी करी, कहाँ से पैसा लेके आई, कौन के करी? हमें तो ज्यादा पढ़ाओ ना कामचोर, नहीं तो जानत हो, अब्बा भी कनपटा पर दो हाथ पड़ जाई, कनवा सन्न होइ जाई। नहीं मम्मी, नहीं मारियो ना, बहुत पिरात है गलवा, गलवा, गलवा दोनों मारे हो, बहुत पिरात है। जाई तो देखी तो कोनो काम मिली तो। दादा रे दादा, गजब समय। यह बुढ़ौती में भरुहा नाई उठत दादा। एक समय रहा, पूरा बिगहा भर एक निहुरौआ में गोड़ी डारत रहन। ओह, ओह। काका हो, ओ काका। का हुआ बच्चा? हे काका, आप बुजुर्ग हो गए हैं, आपके शरीर में अब उतना ताकत ना है कि खेत गोड़ पइबो। काका, फरुआ हमें दे दियो, जहाँ जहाँ बताओ जितना उतना खेत हम गोड़ देब काका, और ओकरे बदलन में ना हमें 20-30 रुपया, जितने रुपया का कुछ खाए मा, खाए के मतलब हमार पेट भर जाए, 20-30 रुपया, उतने रुपया दे दियो काका। ला फरुआ हमें दियो, हम गोड़ देबे। अरे बाप रे बाप, अरे ओ बिटिया, सब तो हमार मजाक उड़ौते रहा, तू आइ गयो, तू आइ गयो हमसे हंसी ठिठोली करे। नाही काका, हम हंसी ठिठोली नाही करी थी काका, हम दुख के मारे, हमें पैसा की जरूरत है, दोपहर बन जाता है, 2 घंटा हो गया हम चलत चलत काम ढूंढी थे, हमें कहूँ काम नाही मिलत, कि कहूँ काम कर दी, केउ हमें 10 रुपया दे दिए, हम कुछ खाए पी ली। काका हो भूखियो लाग है, हे हमार काका, भगवान के खातिर हमें गोड़े दियो, हमें दे दियो, चाहे 20 रुपया दे दियो। अरे बचवा, तहार महतारी बाप इतना निकम्मा है कि तुहें भेज देहन कि जाओ कमाए के लाओ। पढ़े लिखे के उमर में हिया तुहें कामे पे लगाए दिहिन, और तुहें हम काऊ गोड़े खत्ती फरुहा दे दी। जितनी बड़ी तू है, उससे ज्यादा बड़ा है फरुहवा। देख लियो कैसे तुहसे उठी फरुहवा। हे काका, हम कौनो मेर के कई के करबे करब, बहुत ज्यादा जरूरत है हमें पैसा कत्ती, ना लेके जा पैसा तो घर मा ना लेके पाइब, ए हमार काका। हमें कुछ ऐसन लागत है कि ई बिटिया बहुत मजबूर ही। अच्छा ए बिटिया, हम तुहें 20 रुपया दे दीत है, तो लेके जाओ। हाँ, लेके जाओ 20 रुपया। तू कहि दियो तो समझ लियो गोड़ दियो। हम तुहें फरुहा ना देबो गोड़े खत्ती, तू बहुत छोट हो, तोहरे बस के बात ही नाई है। हे काका, हमें भीख नाई हमें हमरे खुद के मेहनत के कमाई चाही। नाहीं जो हमार महतारी एक ठे ना, जो जान गई कि केउ ऐसे पैसा दे दीने बिना काम किए, तो और हमार जीना हराम हो जाई। वैसे काका कहे थे, जो हमें सुखी देखा चाहो, पेट मा एक रोटी देखा चाहो, तो हमें काम करे दियो। का कही दादा, ऐसन छोट छोट लड़कन का काम में बेच दिए थे। ओहो, मेहनत के काम कहाँ कर पाई बेचारी। हाँ, हमें लागत है एकर महतारी नाहीं, एकर सौतेली महतारी हो तब अत्याचार करती। ठीक है बिटिया, चलो तू हमरे साथे थोड़े काम करो, हम तुम्हें रुपया दी था, लेके अपने घर का जाओ। अब तो हम गोड़ भे काम नाहीं है, चलो। लियो, लियो बिटिया रानी, इतना रुपया ले जाके रख लियो। अब एक आध दुइ महीना ना तुहे मेहनत करे के, काम करे के कौनो जरूरत नाहीं लागी। यही मा से एक एक दुइ दुइ नोट ना खर्चा किया किहो और खाए पिए वाला सामान मंगावा किहो। रख लियो, रख लियो हमार बिटिया, सारा रुपया तहार हुए। अहे रे मोरी माइया, हम तो मिटि गएन, लुटि गएन, बर्बाद होइ गएन दादा। हमरे खरती 10 रुपया नाहीं। ऐ कहाँ, कहाँ तू गुल खिलायो है? केतना बिटिया बेटवा तहरे बाटिन? आ? ई कहाँ, कहिया ई बिटिया तहार भई है? के हुआ, के हुआ एकर महतारी? बताओ, बताओ, चुरैलिया का जई झोंटा हम यही लागे उखारी। अरे बूढ़ा, चुप रहा, चुप। जानो के राय, जहाँ जबान है वहीं रोके रहो। अब फालतू दिमाग मा कचरा ना भरो अपने, जानो? जवन बात हम आँखें देखित है, काने सुनित है, ओका तू कचरा कहत हो? तनी हरिया घूमो तो, हरिया घूमो, अपन मुँह काहे नहीं देखावत हो? ए बिटिया, तू रुपया लइ लियो और जाओ अपने मम्मी के लगे, हम बूढ़ा का संभारित है। नाही, नाही, रह दे, ऐसन झगड़ालू पैसा हमें नाही चाही। जाते ही हम कहूँ और हेर लेब, काम धंधा में मेहनत मजूरी कर लेब। अब आप ही पैसा रख लियो। यतना त गन्हौरी मेहरारू है कि जौने के जवाब नाही। इतना दुखिया रही बेचारी उ बिटिया, तनी हमें मदद ओकर नाही करे दियो। ले जाओ, ले जाओ, ठूस लियो पैसा, पैसा से तहार खाना नाही भरत, ले जाओ। अरे पैसा, पैसा, पैसा तो हमें निकल लागत है, और रखे हुए तो हमें बतायो। लाओ बटोरी लेके चली पैसा। यह बूढ़ी के जाति बेचारी आज खाए के ना पाई एक रोटी, सारा मुसीबत तू हमसे बताइस ही बेचारी। मम्मी, ए मम्मी। हाँ, बोलो, आ गयो कमाए के? ला हमरे हाथ पर रखो, कितना रुपया कमाए के लायो? हे मम्मी, हमें केउ काम नाहीं दी, एक्को रुपया नाहीं कमाने। एक जने काका दीन ना, तीन चार बोझ कंडा ढोएन ना, कौन गोड़े के रहा, खेत गोड़े के रहा, तो का नाहीं गोड़े देन, कहिन कि तुमसे बड़ा फरुआ बाटे, फरुआ तो कैसे उठा पेबो? तो कंडा ढोएन ना, तो वही से हमें ढेर सारा रुपया दीन ना। हाँ मम्मी। हाँ तो बहुत अच्छी बात है, ढेर सारा रुपया लाए तो। लाओ, ला हमें दे सारा रुपया लाओ। हे मम्मी, काका रुपया दीन ना, इतने में काकी आइ गई, झगड़ा करे लागे कि तार बिटिया हुए, के हुए, काहे इतना रुपया दिया था? बस झगड़ा करे लागिन काका से। बस काका रुपया लेके बूढ़ा का कुल दे दीन, मने अपने बूढ़ा का ने कि काकी का दे दीन, हमें नाहीं दीन रुपया। दोनों जने में झगड़ा होए लग रहा, मार होए लग रहा, वैसे हम पैसा नाहीं पान। तो ठीक है, पैसा नाहीं लायो, अब यहू मार होए लागी, आ एक्को रोटी तू ना पाइबू। रुक जाओ, तहार हम बनाए दी करनिया।